पूतो सपूतो, तोरे बप्पा का हम वचन दे हन कि तुम्हें सबसे बड़ा गदहा बनाउब। गदहा नहीं, हमें घंटा बनउबो। हाँ जवान, सही कहो, पता नहीं कौने बिल से निकले है। का बात ससुरो, खुसुर फुसुर करत है वह? ए ढोंढ़वा चार, वह कौनो बकचुआ दावत बा। अबे सारे, हमार नाम लेबे? अरे गुरुजी, गलती निकर गा, जबनिया फिसल गा, ऊ आवत रहा, वही चक्कर में जल्दी में कह दिहन गुरुजी। जबनिया समार के बोले, नहीं तो हमार जबनिया फिसल गए ना तो सीधा ही जाए। हाँ। अरे हमार नतियवा। ये का करे आइस बे हमरे गुमुत में? गुमुत में? अरे हमरे गुरुकुल में। इहाँ दो तीन ठे मूस देखे ना, वही मारे आवे। मूस? मारे, हाँ, खाए मन कहत रहा। इहाँ ये सब तोहे मूस देखात है ना। ये का हुआ था? बताओ। ज्ञान दीत है, ज्ञान। तो ये मूस मारे आहन का पूछा था वो? ज्ञान लिया हन। कहाँ से आवा हो? तोहार का नाम बाय? हमार नाम? हाँ। हमार नाम? हाँ, तोहार नाम। हमार नाम? हाँ, तोरे नाम। एकलव्य। एकलव्य? तो चाटी? अरे गुरुजी, टाफी आए का, चटबो? ला, हमहू दे दो टाफी, हो तो हमहू चाट ली। टाफी नहीं, लॉलीपॉप बा, चटबो? हम लॉलीपॉप है, हमका चटबो? हम यहाँ धन विद्या सीखे आए, धन विद्या। धन विद्या, इनके बप्पा का हम वचन दे हन कि इनका सबका बहुत बड़ा धनवार बनाउब। का हो? इनके सबके बप्पा का तो नोचे हो, मुँह नोचनवा होइगा हो का? ई मुँह नोचनवा का बाय? तू तो कहा इनके सबके बप्पा का नोचे हन। इनके बप्पा का वचन दे हन कि बहुत बड़ा धनवार बनाउब। तो वचन दे हो? हाँ। तो हम कहूँ घोर गड्ढा साइड बाटे? तू कौन जात हो? हम छोट जात से बिलोंग करी। छोटी जात हो तो हमें छू लियो, हम तो धनवान ना का भाग, भाग। तुम का भगावत हो? हाँ। इनसे सबसे हम बड़ा धनुर्धर बन के ना दिखाब तो बतायो। भाग, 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 भाग। ई कहाँ से बकचुआ दाएगा? कल एक में कुकुर आवे लागे। चले जाओ यार, हमारा बंधरा आ जाबो। गयो? ए गुरुजी, ये इनके मुँह में कौनो पियल दे। कौनो के अगुमतई करे होइए तब इनके मुँह में पियली से। ई कवन तीर मारी से इतना खतरनाक? तोरे सबके तो बस के है नहीं। हाँ गुरुजी, सही कहे। कौनो दूसरे पियली से। ई बहुत बड़ा धनुधर बा जवन मारी से इनका। हाँ। चलो देखो कहाँ बा उ, हम उका देखे के है हमें। चली? चलो। चलो गुरुजी। चलो मारे जो इनका। वाह गुरुजी, वही बकचोदवा जौन मारे रही। प्रणाम, प्रणाम गुरुजी, प्रणाम। अरे उठाओ, उठाओ। प्रणाम गुरुजी, प्रणाम। खुश रहो, खुश रहो, तमाम अस्तु। अरे रुको, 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 रुको। हमरे कुकुर का तुहिन तीर मारे होए। ऊ तोहरे कुकुर रहा? हाँ, हमारा कुकुर रहा है। एकदम बकचोद रहा है। अभ्यास कर रहे हम। हाँ। बीच में करत रहे तो ओगरी। तो का मार दियो तू? देखो कौन में मारे ना हम। बोलती बंद है कि बोलती? अतनी बड़ी धनुधर कहाँ सीखे होए? तुहिन तो सिखाए हो हमका। हम नहीं बकचोद का नहीं सिखाए पाए तो तुहे कैसे सिखाए न? कई बात तू सिखाए, तू ही सिखाए, समझ में नहीं आवत? हम कैसे सिखाए न, वही तो पूछित बा। तो देखाइत बा तुमका। चलो। तो देखाइत बा, आओ। चलो। आओ से ना हो। आओ, आओ। चलो गुरुजी। यह देखो, तो आप प्रतिमा बनाए के दिनों रात अभ्यास करन है। तू बहुत बड़ा बकचोद है। काहे बकचोद है? लात मारे तो भुलाए गए रहे हो। दिनों रात अभ्यास के धनुर्धर बनना है। अच्छा, हमें तू अपन गुरु मानत हो? हाँ, बिना गुरु माने थोड़ा सीखे ना, गुरु मान के सीखे। तो हमें दक्षिणा चाही। का लेबो? तोरे दहिने हाथ के अंगूठा। सतवीं के रहा जो एक लब अंगूठा अपन दे दी। हमें चाही, जब गुरु मानत हो तो दियो। कटहल लगी हो यार। बच्चों पार्टी। हाँ, धरो ना, धरो ना। आते। जय। बाबा भोपड़ी बचाए नहीं पाइन। ए दुष्ट बालक, तूने हमारे चेलों को मारा, मैं तुमको भस्म कर दूंगा। भस्म का, तू चले जाओ, तू चले जाओ। तू अपन गुरु मान के छोड़ दी दबा, नहीं तो। बस, पेल दी तू का गयो। पेल दी, लियो। तो भोपड़ी वाले नहीं आई। No, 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 no.